उजरे बगुल बिना बगियो न सोहे राम, उजर बगुल बिना बगियो न सोहे राम, कोयल बिना, ओहो कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। भैया भतीजा बिना नैहर न सोहे, भैया भतीजा बिना नैहर न सोहे, नैहर न सोहे रामा, नैहर न सोहे। देवर बिना, देवर बिना अंगना न सोहे राजा, देवर बिना अंगना न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। सास ससुर बिना ससुरो न सोहे, सास ससुर बिना ससुरो न सोहे, ससुरो न सोहे रामा, ससुरो न सोहे। पिया के बिना सेजिया न सोहे राजा, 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 पिया के बिना सेजिया न सोहे राजा। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। ललक सिंदूर बिना मंगियो न सोहे, ललक सिंदूर बिना मंगियो न सोहे, बलक बिना गोदिया न सोहे राजा, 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 बलक बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। अरे मौसी, तू तो एकदम जियरा गदगद कइ देहु मौसी, एतना बढ़िया गौनई बताए देहु हमका दादा। ई गौनई हम नाय जानत रहे मौसी। तोहार बूढ़ा नाय बतावती बच्चा, तोहरे बूढ़ा क हमसे ज्यादा आवत है गौनई। अरे मौसी का बताई, हमार बूढ़ा हमरे लगे ना बैठतीन तो बतावत यह गाना बतइहैं। अरे ई ऐसे बा गुजरी नाई बैठत है, केहू के लगे ना उ बैठत है। वहूँ रहे तो वहूँ ना बैठे, भागिन रहे हर बार, हर बार भागिन रहत रही, बैठत ना रही केहू के लगे। आ गीत गौनई बहिनी बहुत ही आवत वहू के। देखा मौसी, तू गाना सुनावत रही हो, एतना बढ़िया गीत गौनई सुनाओ, और सुनत सुनत देखो सीखियो लिहो, खरवो बन गए मौसी, अब चलो खाए लियो। बच्चा, ढाक तोप के धई दिया, अबहिन खाब ना गरमे गरम, अब तनी जुड़ाए जाए तब खाबे। आई जाए उहो गई बा कहूँ, तब बैठ के तब खाब साथे बच्चा। हाँ, एतना दिन के बाद या है, अब उ अलग खाए, हम अलग खाई, नाहीं अच्छा लागत बच्चा। हाँ, धई दिया ढाक तोप के। अच्छा ठीक है मौसी, जब कहत है तो ठीक है, हमहू लाओ ढाक तोप के धई दी मौसी। जाई बहिरिया, आई जाई रिंची, नहीं तो जनबे करत हू, अरा फरा बनत है ना, तो हमरे टोला पड़ोसी के मनई छेके रहत हिन मोहार। हाँ, अब नहीं कौनो मार से कौनो गदहरा आई जाए, फिर जान लगा भरे पूरा टोला के मेहररुआ आई जाए, ललका दखिनैया कुल मिली नहीं आई जात हिन, आ फिर पूरा नाई परत है। हाँ, यही के मारा हम बनाई त नाई जल्दी से, लेकिन अब तू आई गऊ मौसी, हम कहला बनाए खवाई दी मौसी का फरवा रवा। ए बच्चा, भले बनाए दिया, कहाँ हम अपने खिया बनाए खाइन के नाई पाई थी बच्चा। आ पतवा आइए ना आए है, कुलिन अपने अपने आदमिन के साथे परदेस है, कहू आइए ना आए है बहिनी। अब अकेला जो नाई बनावे बनावे के मन कहत है, और का गुना सहुरा बनावे बच्चा। हाँ मौसी, सही बात है, सही कहत है मौसी। तो लाओ ढाक तोप दी मौसी, फिर अब आई थी तब अपन खावा जाई सब साथे बैठ के। तब तक तोहार बेटौनो आई जइहैं दुकानी पर से। हाँ ठीक है बच्चा, ठीक है, जाओ। हाँ, ये सहूर तो नीक लागत है। हाँ, आजकल के नहीं तो यहाँ तो बनाए लइहैं, लइके बैठ जइहैं, पहले खाए लगिहैं अब ना, आ सास ससुर जाए भाड़ मा। नहीं, नहीं मौसी, उ सब आदत हमरे सबन का नहीं है। तो मौसी लावा ढाक तोप दी, तो जाई तंची घूमी आई ललकी दखिनैया क बारी। ठीक है बच्चा, ठीक है। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम दिन की नई शुरुआत प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम दिन की नई शुरुआत प्रभु। कर दो अब जीवन की नैया पार प्रभु, कर दो अब जीवन की नैया पार प्रभु, तेरे सहारे हम हैं, करो उद्धार प्रभु। सुबह सवेरे लेकर अरे या बहिनी दखिनहा, का करती है हो? अरे जिज्जी आओ, बैठो बैठो जिज्जी, बस इहे साग खोटत रहे जिज्जी, यही में जौन रहा घास बिनान उनान उहे निकारत रहन, कहा ला बस साग भात बनाए ली जिज्जी, तब जवैया रहे खेते रिंची, तो हम कहा ला पहिले बनाए ली तब चली, उहे कसमकस लगाए रहे जिज्जी, हम कहा ला अब खोट खाट के जुहाए दी तब अब्बे जातन जी घूम टहर आउब। बनाए बनाए ली हो बड़की जिज्जी। हरियन कहाँ बैठत हो जिज्जी, आवा है बिस्तर बैठा, बैठ तू ना पे बेडा पे, का हुआ नीचे बैठत यहाँ? ठीक बा बहिनी दखिनहा, ठीक है, कौन हियाँ माटी गोबर थोड़ी ना लागे के है, फर्श बैठी है तो नीचे बैठम कवन दिक्कत है। बनाए बनाए लिहो बहिनी, आए हैं हमरे मौसी सास, यह जान ले बहिनी जू का काल एकदम नरक यह है नरक। हाँ, हमहू देखे बड़की जिज्जी, हैं, केहू बूढ़ बूढ़ बैठा रहा लाल लाल साड़ी पहने वहीं दुआरवा खटिया पे। हम कहूँ के आए है, पिछुड़े बैठी रही जिज्जी, ना मैं बलकारी, ना हमका देखबे ना करी। हम देखे लेकिन जिज्जी बिना जाने का बलकारी, हैं, तो हम चली आए सीधे। अब बनाओ, बनाओ जिज्जी, कहिया आई हैं? आई आज भिनौखवै बहिनी, आज भिनौखवै आई, जैसे आई वैसे कहीं दाल भिगाए दियो, अब फरा खाबै। तो जनबे करत हो हमरे सासू अम्मा जैसे सुनिन वैसे कहिन वैसे तब भिगायो बहिनी, तब उहे पीस घस के बनायो फरा। हैं, तब हम कहें अब खाए लिए, तो कहीं अबहीं खाब ना, अब जब सबही आए जइहें तब खाब। हम कहें चला ठीक है, जब खाऊ तब खाऊ। अइबो ना करू जिज्जी, दो चार फरा ले आए हुआ तो। का लइके आई, अब इधर लइके आई, त उधर ललकी मुँह फूल जाई, देखे का लइके जाती हैं, दखिनहा के दइके आवत हैं। आई है जान ले, तना दिमाग खराब होई, पीसत घसत हाथ वाथ पिराए ला। हम कहें जाई पहिले देखाई केहू बाय त ना ओकरे घर, तब आपन न होए तो कह दियब कलुआ अलुआ कौनो चलाए झपट्टा मार के करिया पन्नी में बांध के दइ दियब। हैं, यही के मारा आए और कहिया तोरे घर आए, तनी जुनिया आवे के हमरे शौक नाई लाग रहा। ए हमार जिज्जी, उ तो हम जनते रहे हैं जिज्जी कि तू कौनो चीज या पूछे आए होबू, आ या कौनो चीज का दिए लिए के बारे में कुछ हुए तब आऊ इतनी जून, नहीं तो तू ना इतनी जून केतना कही थी, हैं? वाह, चल, चल भी बहरवा, चल घूम आव ना हुए तो। हाँ जिज्जी, सगवा ये धई आई, तब आई तो चली जाए फिर। ए जिज्जी, एक ठी बात ना सुनो। कौन बात? हम तो नाहीं सुने कौनो बात रे दखिनाही। अरे जिज्जी, तू जानती हो ना, अपने हुआँ मड़ैया कवरिया, घर कवरिया, उधरिया, जहाँ तोहरे जमीनिया लेके छोड़ दिए यहाँ। हाँ, का भय? कुछ निखरा उखरा रहा का? बड़ा झलकुट होई गे बा उधरियन। हमार जिज्जी तोहार भला भई, पहिले सुनतू हइये नहीं, बिचवे में बोल दिया थियो। का भय रे? अरे हमार बड़की जिज्जी जौन जहाँ तोहरे जमीनिया लिहे है, ओकरे थोड़ी दूरी पर के मड़ई छाए के वहीं सब रहती नहीं। हाँ, हाँ, देखे है दुइ तीन गेदहरा, अरे का जनी का ना त हुआ, नीके नउआ परत है। आपन दुनो परानी में गेदहरे उधरे सब रहत हैं, अरे कऊ मनई के घर बना है हुआँ। ये हमार बड़की जिज्जी, तोहका का बताई, गए रहे गोबर पाथे, वहीं अवधिया कवरिया। और जिज्जी, गए गोबर पाथत रहे हैं, और उधरिया से रोज रोज के चोर एक दिन पकड़ा गए जिज्जी। जनते ना बेचत रही दारू चुप्पे चुप्पे। अब हमार बड़की जिज्जी कौनो आई से एक ठू, अब पियत रहा हमार बड़की जिज्जी, वो कौनो पुलिस उलिस के मनई मई के रहा हुए जिज्जी, अब का बताई तुमका, हमहू ना जनते उतना, हवाई हवाई हमहू सुने जिज्जी। लेकिन बैठा रहा जिज्जी, लइया के निकार को का जैसे सबका दियत रही, वैसे लायक को का दी। अब मोर जिज्जी पीस, आ एकरी बाद हमें लागत जिज्जी 100 नंबर उहे फोन कइ दिस, का जनी ओनही सबन के लखुआवा मनई रहीन। अब जिज्जी धड़ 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 आइ गइन पुलिस वाले, लइके गई पकड़ के उनका, लइके गइन मोर बड़की जिज्जी। अब यह जान ला मेहरारू जन गई जियल। अरे मोरे बप्पा रे बप्पा, तो का ओका उठाए लइके गड़िया में भर के का दो चक्का से आए रहीन हैं? ये हमार बड़की जिज्जी दो चक्का से थोड़ी नहीं आई हैं। ये मार पुलिस, मार पुलिस, हुई, हुई, हुई करत। जिज्जी, अरे आए रही ना जीप भरका है। आ लाद के लइके गई, मनसेधू तो फरार, अपना गई जेल। बतावा जिज्जी, कवन इज्जत रहि गए गाँव देश में। ए, अरे करे के रहा, इहे काम करे के रहा उनका। कौनो दूसर कटिया बिनिया निर्वैनी अपना लिए होती। ए, अरे तब गई भले गई हैं, हम तो मनाई भले चली गई। तू जिज्जी, दूसरन का मनसेधुन का फूंक डारत रही है, पिया पिया दारू शराब। ए, मनसेधुआ जनबे करत हो कौनी मेर होती जिज्जी, उनका चाटे के मिल जाए चाहे जौनी मारी चला जाए। ए, नहीं तो लइके जाए घरे मेहररुअन का मारे पीटे, रुपया पैसा चोरी चुपता लइके जाए, आप पी के आवे फिर मारे कूटे, पियले पियले नहीं तो नहीं रहे जिज्जी। बढ़िया भाई, ऐसे ऐसे ले ले जाए पकड़ के धरे ना, तब बंद हो जाए जिज्जी। हाँ रे, बतिया सही कहत है, दखनैया बढ़िया भाई। आ देखत रही है झिनकुआ के बप्पा के कवन मेर करत रहीन है, ओका तो हमहिन जानी दादा, जवन मेर करत रहीन है। ए, हमार बड़की जिज्जी का तुहिन जानत रहो, हमरे सामने ना देखत रहे ना, कवन मेर हाल करत रहे है, मारब कूटब वही मा एकदम गत करे रहत रहीन है तोरे जू का। अरे तो कैसे कही बहिनी, अबहिउ तो उहे हाल है उनके, अब का काम है, अब तो रे बा, हैं? जी चाहे कहो चाहे ना, लेकिन हमका बड़कऊ का आदत सही नहीं लागत है। हैं, हमका तिनचो उनका आदत सही नहीं लागत है। हूँ, ओकर दहिजरे के पूत के बतकही करू, ओकर आदत के, हैं? अबहिन आज 10 दिन के बात यह है, कलुआ पकड़ के लेके आइस, वहीं रोडे पे लोटत रहा पी के, वहीं चाहे कौनो गाड़ी घोड़ा आइ जाए, बताओ कवन उ रहि जाए। लेकिन का करी बहिनी, निभावे का है, जिंदगी पार करे का है हमका। हैं, एक जनी बुढ़ंचा हैं, उनका तो छुट्टी नहीं मिलत कौनो चीज का। चला हो जीजी, आओ चली घूमे आई जा, का करबू, जौन किस्मत में लिखा है उ तो होबे करे, का करबू। सैया मिले लड़कैया मैं का करा, सैया मिले लड़कैया मैं का करा, सैया मिले लड़कैया मैं का करा, सैया मिले लड़कैया मैं का करा। ललकी, ए ललकी। तो दादा हो, बड़की बड़की जीजी आवत हैं का? घूमिन जाइए का छुपाई दिन है दादा, एको ना बचे हैं उनके संग हमारा। बड़की जीजी, दखिनहा बहिनी, कहाँ बहरी आए पड़ी है? का छुपावत है इसरे पिछवा ललकी? अरे कुछ नहीं बड़की जीजी, कुछ फल फ्रूट रहा है, वो हम कहा देखी सड़ा घुला तो ना, वो बेरा के धरत रहे। बड़की जीजी, खाबू का? नाही नाही, फल फ्रूट ना खाबे आबे। हैं, चलत रहे, जात रहे खेते के वारी घूमे टहरे, बगिया के वारी, हम कहे चलत हो तो बलाए ली, चलत हो तो आवा चला घूम टहरी आवा। हाँ जीजी, चलते हैं जरूर घूमे टहरे, का करी, घर ही में रहे से नीके नहीं लागत, तनी इधरियन उधरियन हिल डोल लेना तो शरीरिया फिरिंगी हो जात है। अरे आजकल तो हमरे हाँफा लागे लागत है, कौनो कमवा करी थी, यही खातिर तो जाई थी डंडौरा पर ले घूमे, हैं नहीं तो। चला जीजी, चली जाए घूम टहरी आवा जाए। अच्छा चली हम घरे, नहीं तो अम्मा मौसी आया है, फोन करे रही, नहीं तो बड़ा दिक्कत हो जाई, हैं, नहीं तो चौराहा बैठा है, इसे अच्छा नहीं लागत है हमका। ऐसे देखो मनई के आवे जून बेर भय बाटे रोडे पर के मनई चीन चपाट जाई तो फिर बहुत बुरा हो जाई। तो काहे इतना डरात है? अपने मेहरारू का इतना डरात है तो अपने मेहरारू के साथे रहा करा। तो का करे, हमारी जिंदगी खराब करत है वो तो। मेहरारू का नाई डराई थी, ठीक है, अगर मेहरारू का डरात होइत तो तोहरे लगे नाही आई थी। बात तो ये आटे कि का कहथिन, मौसी सी आए हैं तो चली घरे थोड़ा टेम से खाए पिए का। मौसी हमार हमका बहुत मानत जानत हिन, तो हमरे बिना खइया वइया ना होए, यही के मारा कहत हई। बिरिया के बिरिया तू है, बरजो में दो बिया, धरती जनमी मत लेवो जी। अरे हमार गुलब्बा, हमार करेजा, हमार जान, जाने मन बहार। हैं, कल मिलब तो कल तोहरे तहन गिफ्ट उफ्ट लेके आउब, आज कुछ लेके आए नाई पाए जल्दी के मारा। हैं, चाट समोसा मोसा कुछ पैक वैक कराए के लेके आउब। तो हमका खाली खाली हाथे भेजबे यहाँ का? हाँ, कुछ हमका जौन कमाई उमाई भय, हमन के दियो कुछ। अरे मोरे बापा रे बापा, दही जारू का पूत हैजा काटू, इनका भगवती माई लूटे भट्टा दारू का। हुआँ हमार मौसी सास इंतजार करत हैं, दही जारू का पूत अइहें तो खाब हम। यहिया रंगरलिया मनावत हैं, तब्बे तो इनके मन के हम ना कौनो कमवा कर पाइत हैजा काटू के। तबे हमका पी पी के लतियावत हैं, ये सब बहाना रहत है। हमार माई, हमार भौजी यहाँ चूसत हैं कमाई हमरे मनसेधू के। भट्ठा धरू भगवती लूटे तू का हैजा काटू, तू इहाँ का करता है? इनका भतार काटा का और केहू नाई मिला? हमरे दू दू तीन तीन ठी गेदहरा जवान जवान इनका तो हिन मिला है। हैं, यहाँ और कहूँ नाई चूसे खाए पाए भतार काटा, हमरे मनसेधू चूसे खाता है। चला भगवती लूटू तू का, चला घरे कुटाई थी हम, चला अब्बे चला तू का हैजा काटू। अरे मटके छोड़ दे, अरे मटके मर जाब रे, छोड़ दे हमका। अरे हमसे बहुत बड़े गलती होइ गई, मटके छोड़ दे, छोड़ दे, अब ऐसा ना करब। और हरदम का ये तो लीला है कि चला तू हैजा काटू, चला तू घरे चला, इनका माई तो आज हम कूटी नहीं डारब। अरे बड़की जीजी का जिंदगी बर्बाद करबो भतारी काटा, रुक जा, आज तू का हम कचरी ना डारब, तोहरे खातिर तो हम अकेले काफी है। अरे हमार भौजी लोगे छोड़ दियो, छोड़ दियो हमार भौजी लोगे, अब ऐसा ना करो दादा, छोड़ दियो हमका। अरे माफ कर दियो बड़की भौजी, तोहार जिंदगी खराब करके बहुत बड़ी गलती करे भौजी। अरे हमार भौजी अब कहियो ना बनवारी से मिलब। अरे भौजी छोड़ दियो हमका, तोरा से उनका गोड़े गिरी। तार काटो नहीं के, रुक जा, तू का गोड़े गिरे लायक करब तो गोड़े गिरबो ना, रुक जा तू। तू बहुत जिंदगी बर्बाद करे सबके तू लिया भतार काटा, भतारे खिया जाए के रोजी ना होत बा, तो तू हियां हमरे सन के मनसेधुन का जाल में फंसावत या। छोड़ी से ना, छोड़ी से ना ललकी, देखे नहीं आज इनका कोटिन डारी भतार काटी के, आ इनका हैजा काटो तो आज हम बैठाइन दिया भाई। अरे भौजी छोड़ दियो, छोड़ दियो हमार भौजी, छोड़ दियो। बड़की, ए बड़की, पता यही का, ई का त काहे बनवरिया के मारत है, काहे मारत है रे तने? मौसी, देख लो मौसी, तोरे आँखी के सामने बा काहे मारत है, अगर गलत मारत होई तो कहो, देख लियो आँखी के सामने, हमारी जिंदगी जवन बर्बाद होई के बाटे, देख लियो। ई का भया, ई कवनिया लौंडिया? अरे हमारे माई, ई का देखत है बच्चा बनवारी, ई का देखत है ये उमरिया में दादा? अरे हमारी मैया, ई सब देखे से पहिले काहे ना हमार परनवा निकल गए। अरे दादा। या तहार भला भइन बनवारी बच्चा, है गजबे बेटवा, गजबे है बेटवा, उम्मीद ना रहा यस बा बच्चा, एकदम धोए के पी लिहा तहाँ। मने एतना सुघर सुंदर, एतना सुशील करतबी के न धरे, एतना सुघर मेहरारू पाए के बावजूद बच्चा हमरे समन के बुढ़ौती बिरथा कइ दिहा, बिरथा कइ दिहा बच्चा। अरे मौसी, अरे मौसी, अरे माई, माफ कइ दियो, माफ कइ दियो, भूल होइ गवा मौसी, अरे मटकी माफ कइ दियो। कौने घर के लौंडिया है भतार काटी, एका मार डारे ही, मार के बरिया में भर के फेंक दे एका। उनका तो मरबे करब मौसी, लेकिन आज इनहू कचुम्मड़ हम निकारिन के छोड़ब। एक दिन के होइ गए, एक दिन के यहाँ बहुत सताए हैं हमका मौसी। चलो बच्चा, चलो घरे चलो, रोडे पे तमाशा करे नाहीं ठीक है। गाँव देश के मनई अइहैं जइहैं तो नाक कटावे लायक कइ दिया है, मतलब बेइज्जती कराइ दिया बच्चा। कहाँ सीख दिया चाही, जवान जवान के धरे हैं, कहाँ तो खुद ही ये करके नहीं पहुँचा है। भागा बच्चा, महतारी हुआँ बिलखत रोवत बा, एतना नाहीं तोका समझ ही आए कौनो चीज के। बच्चा, चला तो समझदार है बच्चा, छोड़ दियो, ए पतवा, छोड़ दियो, छोड़ दियो, चलो समझदार है बच्चा, तो हमरे रहते हुए तो ऐसा ना करो। देख लियो बूढ़ा, देख लियो अपना बेटा करत होता, देख लियो जवन दिन भर तोहार मुँह चला करत चपर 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 कैंचिया खान ना, देख लियो। अरे बच्चा, माफ कइ दियो हमका, माफ कइ दियो बच्चा, हम नाहीं जानत रहा बेटवा करत होता बच्चा, माफ कइ दियो। तो हम नाहीं है बोले लायक बच्चा, माफ कइ दियो, बुढ़ौती बर्बाद कइ दिहिन हमार। अब बच्चा घरे चला, रोडे तमाशा करे नाहीं ठीक है बच्चा, गाँव देश का मनई आवत जात है। बड़काऊ है लेकिन कुछ ना एकदम से। तोहका दिहे मन कहता पीस के सिलिप पी ली, लेकिन का करी, उतना नीक से का हमार बड़की जिज्जी, लेकिन तोहका का बताई, मतिया फेरे हाथ आपन दादा, का बताई। चलो बड़की जिज्जी, चलो घरे, चलो आज इनको माई दादा से इनका शिकायत लगावे के है।